का बताई सारे, एकदम हमरे जियरा टेंशन है। यह सोचे अब मुर्गी फार्म खोल लेत ही, कमाब धमाब लाइन पाइन से, बड़वार आदमी बन जाए। साला अब मुर्गी फार्म खोले, बच्चा हुआ आई गया, साला मनई ना मिलत है काम करे बिदे, अब अपने ही गांड अगर मरी अटक के। बड़ी समस्या। खुशी बहुत भई रही है, जैसी पूछत रहे, "भैया खोल ला, इतना कमात है, उतना कमात है," बतावत रहेन। लेकिन अब मेहनत ना जानत रहे हम कितना होत है मेहनत। क्यों रे? अब लेबर भी सोचा गली गली भटकत ही लेबर साले में। कहता मुर्गी फार्म में काम करब जे मिले तहाँ। अरे ससुर के देत ही अच्छा खासा खाना पीना बना बना, घाम मोटाना है सबके। चलिए देखी का जन रोडे पे जात रहे जबरदस्ती उनका बोलाए, कह दी, "भैया इतना इतना देर बहकाई, 2-4 दिन तक निकलवा ले, ओकरे बाद थामिन लेबै के जाए।" चलिए देखी रोडे पे बैठे चलत ही। अरे सरवा, ई कवन आ जौन हमरे मुर्गी फार्मवा में झांकत है? रह जा, इनका ससुर बतावत है। अरे मोरे राम रे, इनमें तो बहुत बच्चा है। एक काम करी, चुराई ले जाई। अरे, हे, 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 कवन है तई? का हमरे मुर्गी फार्म में लिया जाता है? ओ भाई, ये देखत रहे का हुआ है एकरे अंदर हुआ? का हुआ है, ये की देखबे? मुहारा हुआ बा ससुर, ओकी हिल के ना देख सकते, का बाटे, हम बाटी बोलाए ना सकते भैया, का हुआ है एकरे अंदर वो देखे दे, एक ही ससुर हिल मुर्गी चुरावता हमार तू। मुर्गी ना चुरावत रहे भैया, हम देखी कहे का हुआ है, मुर्गी है कि मुर्गा है? कबूतर है ससुर हमें। अरे भैया, मजाक जिन करा, हमारे काम है। अबे का नहीं रहता तू? हाँ भैया। अरे यार, बतावे के चाहे बैठा ही हुआ, हम सोची यार कि हुआ मुर्गी फार्मवा में हिले जाता है, मुर्गी चुरावे भी दे। अरे मुर्गी ना हम कहे जाए देखी, मगर तू दुकान ना हम कहे देख ले झाँक के मुर्गी है मुर्गा। अच्छा। तो वही काम है, तो काम मिल जाए का भैया? कमो मिल जाए, कितना लेबे? अब जोन दे देबे, हम का बताई। चला दे देते, 8000 दे देते महीने, खाना पीना, एक सेट कपड़ा दे दे, पड़ा रहा, का करे क्या है, बहुत बढ़िया काम है। का करे के पड़े, कमो बताई दे। कुछ ना, दाना दे के है, पानी दे के है, बस, ओकरे बाद घूमत रहा दिन भर। बस? हाँ। चला ठीक है, 8000 रुपये तो बताओ, कब से आई, आज ही साइड दिया। हाँ, चला लग जा। चला, काम बताओ देते तो काम ठीक है। जानता है, हियाँ कौनो टेंशन नहीं ले, आराम से लाइन पाइन से काम करा बस तू, हाँ? ठीक है भैया। हाँ, आओ। आओ। दरवाजा बंद लेके आवा। गलती जिन करे ना, कुकुर तुरंत हिल ही जानता है। क्यों रे? हाँ। आओ। आवा। ये आटे हमारा मुर्गी फार्म। ओकर घना देखभाल करे के है, चारा पानी करे के है, हाँ? हाँ। खड़ा रहा, हम चारा लेके आओ, तोका बताओ तो कैसे चारा पानी भाई, के हो तू गोदिया का होत है? गोदिया में हराई जात है। रुका, हम गोदिया लेके आई। बताओ तो। कैसे भाग गया? ऐसे जानता है? हाँ। ऐसे पकड़बा, जहाँ गोलियां रही हैं। हाँ। ऐसे, ऐसे करबा। एक जाके देखी। हाँ। क्यों रे? भाई, ना, ऐसे, ऐसे करबा, अपनी धली। अच्छा, खाली ऐसे, ऐसे करके चल गई है? क्या ठीक है? चारा वारा का उधर देख पर रख दे। चारा लेके आवत है तो तोका बताओ। जा, चारा वाला लेके आवा। हाँ, ठीक। जल्दी लेके आया। हाँ, हाँ, हाँ। जा। मुर्गी फार्म तो आई गई। देखिए, सैलरी 8000 देत हैं। चल, कौनो बात ना है, खाए के मिली मोर गोर रोज। क्यों रे? आओ, जो चल, पहले दिन। ना, अब ओकर रखा, डंडा रखा हुआ, हम बताओ। ये रख दे। हाँ, हाँ। देखा, देख, हाँ, कचरा जी। ठीक। अब जैसे डब्बा है ना, हाँ। इनमें जैसे जो खत्म भरा है ना, थोड़ा थोड़ा ऐसे डाल देवा कर। ला भाई, हम डाल। हाँ, हाँ, ला डालो। क्या, क्या जरूरी आई? हाँ, डालो, डालो, डालो। हाँ, देख क्या, नीचे बाल्टी उल्टी रख के देख क्या, बच्चा ना दबाए। हाँ। ठीक है भैया, इसको दबाए ना। हाँ, हाँ। क्यों रे? नीचे बाहर दिखा भैया, तू दिन के। हाँ, बाहर के, बाहर के। चल, चल, चल। जौन जौन में कम रहा, वो में डाला। ठीक है भैया। ये अंदर कम। ये तो ओलर की बात है। ओलर के का सीधे कह देबो कराई। क्यों रे? आगे, आगे। हाँ। इसको कि मर गई है? नाही, मरा नाही है, चल। जौन बचा बा, ओमे डाल दे। बस, एक ऐसे फैला के बैठ खाइए ऐसे। ठीक है? खाना वाना खाए हैं, नहीं खाए? नहीं भैया, खाना वाना नहीं। भूख लगा है? हाँ। चला, बेटा, बोले फोन लगा, तो खाना मंगाओ, तो चला, ऐसे पार हो जाए। हाँ, चला। बैठे रहता है, गोड़ हाथ धोए के हम देखत ही ना, बेटौना के लिए कितनी भेजत है, जाता ही काम है थोड़ा, हाँ? ठीक है भैया। वो लग जाए फिर? हाँ, और रहा, और रहा, आओ। ठीक। अभी तक बेटौना देखान ना है, फोनवा लगाई, कहाँ बा? हेलो, कहाँ रह गया बे? खनवा ना लेके आ, देखत है, 1 बजत है दोपहरे के। एक काम करा, हम काम जात ही, एक मनई मिला है काम करे वाला, ठीक है, ओका टिफिन दे दिया, उ खाना खाए ले, थोड़ा ओके देखे, अबे नया नया है, थोड़ा देखभाल करा, ठीक है? हाँ, हाँ, ठीक है, ठीक। चला, आवत बा बेटवा लेके टिफिन, खाए पी के देखी, थोड़ा देखभाल करइहें, तब तक काम से आवत ही हम। मनइया कहाँ बा, देखात ना है, हराम होए लागत है, देखी। का खड़खड़ात है? क्यों रे? तू ना का भैया? हाँ भैया। ला भैया, खाना खाइए। लावा। अरे आराम से खा भाई, तोहरे ही है खाना, तू ही खा बे। का बनी रे? हाँ। मुर्गा भात है। मुर्गा भात? हाँ। ये रुका रहा ना तो भाई, तू खाबा काम कर दिया। अरे भाई, हमहू खा भी रहा बा। ना है। राहत खाना ना दे फिर। काहे के ना देबे? तो का हिचत उचत है, हमके खियउबे नहीं करबे, का देबे? तू घरे खाए ना आए पाया? नाही, बाबू कहे हम जाते हैं वहाँ कामे से, कहे नहीं तू रहा। राहत घरे खाना खाए के आवे चाहिए ने। घरे खाना खाए के आवते भाई, सब लोग ना भूखाब का? क्यों रे? घरे खाया ना? ना, घरे ना खा, तो का छोड़ के जाई, चला, हमार पूरा बच्चा ले चला जा मुर्गी वाला। कत्ता मैं जा भात, तोहरे बाबू भरोसा कर हमरे ऊपर छोड़ चला। नहीं, भरोसा नहीं। काम करे तो करा ना, दिखा दिया तुरंत ही। कर भैया। हाँ, तो करबे तो खा आराम से। रच के बचाई दे है। देखा इनका तो पेपर धरे लेता ना, जुड़ गिर जाए, राती को ना टूटी उटी काटे। ले। इतने से ना होई पाए। वो धरिया ओकर लेते आवा। एक काम करा, हाँ। तू हमका नौकर समझ ले, हाँ ना? क्यों रे? नौकर ना हो, मालिक है। लावा तो हाँ यार, खावे दे, खाए दे। आ, जूठ लेते आवा रखिए, जूठ नहीं, ना गिरे। नहीं, ना मिले। ना लौटे ना? हाँ, हाँ। हम लाओ जाता है, एक पीस दे तो। एक पीस देबे? हाँ। तो ऐसे आराम से निकल ला, हम लेके जाते घरे। फिर अपने बाबू से पूछ ले, हाँ, जाए। हाँ, जा, जा। जाई? जा। अच्छा, मैं लाल करे भाई, मुर्गा के बात है। हाँ। क्यों रे? अरे, ये है। एक पीस तोहका देवा वाले, हाँ। रुका रहा, खोलब हमइन। अब पेपर उड़ा ना गया, खोलब हमइन, पकड़े का। रहा तोहका मिलबे नहीं करे, चाहो जो मिले तू। इसे ना मिले। ना मिले, ठीक है? जा, टिफिन धर दिए। तोहार ना होई, तोहार ना होई। तोरे बाप या? हाँ, तोहरे बाप का ना हो, जा यहाँ से। क्यों रे? मैंने मालिक है। हाँ, जा, चाहो जो मालिक हो, चाहो मलकान हो, जा यहाँ से। जा ना। ना देबे। जाए फिर हम? हाँ, जा, भाग यहाँ से, जा। कत्ता होना जा, पहले खाए, जा, चाहे जहाँ जा। ना मिले। जा, ना मिले, जा। ठीक ना होई। हाँ, ठीक ना हो, जा। हम नौकरिये छोड़ दे। हाँ, जा, छोड़ दे। जा तू। हाँ, जा, जा। ढकेला तू जिन। हाँ, जा। क्यों रे? आई मुर्गा की, हमका एक खिलेंगे, हमारे है ये वो। जाए दे, बाबू आई हैं, कहिहैं कहाँ गा? कह दे भाई, हम मुर्गा के बच्चा पूरा चोरा के जात रहे, हम चुप्पे देख ले, झोला में भरत रहे, फिर उनका मार भगाए दे, कहिहैं भले करे, जाए दे, ये बेवकूफ बाबू बने दे। अब वहीं चलते हैं, थोड़ी बात खाबे। क्या है यार, यही है। आओ जाए था हमें जाके पकड़ के सोबक की।